डॉक्टर साहब, मैं शायरी करूंगा, आप मेरी शायरी को अपनी डॉक्टरी के साथ जोड़ें। कोशिश करूंगा। नंबर 1, मोहब्बत दिल बहला के नहीं, मोहब्बत पामाल करे। सिरप को अच्छी तरह हिलाकर इस्तेमाल करें। दिल मेरा टूट गया, उठी जब उसकी डोली। सुबह, दोपहर, शाम आपने खानी है ये एक एक गोली। लौट आओ के मोहब्बत का सुरूर चखे। तमाम दवाइयाँ बच्चों की पहुंच से दूर रखें। तुमसे मिलने की अब क्या जुस्तजू करे। तबीयत ज्यादा खराब हो तो डॉक्टर से रुजू करें। मेरा दिल तेरी याद का पाबंद रहेगा। जुम्मे वाले दिन 12 से 4 तक क्लिनिक बंद रहेगा। शायरी बंद कर, कुछ काम करते हैं। अच्छा डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठिए, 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 बैठने दो। हाँ, हाँ, बैठो, बैठो, बैठा, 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 यहीं बैठा। उधर बैठिए, बैठो। डॉक्टर साहब, उल्टी होता है। उल्टी हो रही है? हाँ। रुको डॉक्टर साहब, हम चेक करते हैं, हम चेक करते हैं। चेक करो, चेक करो। कहाँ से आ रही है उल्टी? ऊपर से, नीचे से, आगे से, पीछे से, कहाँ से? देखा ना कि पिछवा से आवत है। हैं? हमरे उल्टी ना आवत है, उनके आवत है, कब शुक्ला आता है। तुम ही तो कह रहे थे उल्टी आ रही है, उल्टी आ रही है। अरे डॉक्टर साहब, हमरे थोड़ो आवत है, हम तो लिया के उनके उल्टी आवत है। तो ऐसा बोलिए ना। रुको, देखते हैं। का उल्टा सीधा मुँह छुअत है, उल्टी आवत है, बतावत है। हाथ तो बड़ा मुलायम लग रहा है, दवाई दे देते ही सब बीमारी ठीक हो जाए। सब बीमारी का बा डॉक्टर साहब? हम सिर्फ उल्टी की दवाई ले आए हैं ना, तो उल्टी की दवाई दे। अरे वो उल्टिया के। तो का हुआ, सब का हुआ है? वैसे का भरा है? गोड़ बटोर के सोइ गए रही, पेट ओट फूल गया रहा। अच्छा ठीक है दा, एक्के बीमारी दिहा लेकिन। हाँ, एक्के बीमारी देते ही, वही उल्टिया के। ना तो 50 टिका भार दे दवाई के। ले दवा देते ही, एका शाम सवेरे दोपहरे थरिया में दूध गरमाई के एका खाए के बा। दूधवा तो होते हुए। दूधवा ना आए, दूधवा होत, इनके घरे कुछ ना आए होत। देखत है डॉक्टर साहब, इनके बोकरा दी, दवाई खाए के मारे नखड़ा इनके आवत है। डॉक्टर साहब, दवाई ववाई हम ना खाब, दवाई ववाई बहुत तीत लागत। ए, दवाई तीत तो तोहका लगबै करी। अब है क्योंकि ये न्योता पा ये तत्ता तत्ता गोटा चाउमीन और पनीर खाइ लेबू। गोटा ना है तो कहबा, गोटा खाइ ले, कुछ मिलत है ये ना तोरे घरे गोटा। मेरे से ये चार चार प्लेट चाट चाउमीन खा ले। आज 4 साल से मनई संगे रहत बाटे, दूध ना कुछ ना कुछ, कहीं चला बर्गर पिज्जा खिया दे, तो रोजी ना। ये संझे सवेरे चार चार प्लेट चाट चाउमीन आवत आए तो अरे राम हो, अरे मोरी मैया, डॉक्टर के सामने लाई हमें इतना झूठ बोला था, हमें कुछ ना मिला। दवाई दे डॉक्टर साहब, ना डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, चोरी चुप्पा हम जोर खाए पाई खाए, हमें कुछ ना देते ने, कुछ ना देते ने, डॉक्टर साहब, कुछ ना दवाई दे। ठीक बा, ठीक बा, घरे के झगड़ा घरे रखा। दवा तीत न लागे तो का मीठ लागे? शक्कर घोर दे दी का? हम दवाई वाई न खाब, चला हमका मोमोज खिया दा, हम भले होइ जा। मोमोज ना, मोमोज खाबू। ई मोमोज का बा? उहे जौन तीत तीत होत है। ई तीत, उ न तीत लागे? तब वही तीत लागे तोहका? नीक लागत है। चला हमका खवाए दे, सही में हम भले होइ जा। खवाओ, बड़का मोमोज खवा रही भैया। चला खवाए दे, सही में भले होइ जा। हम तोहका घरे बताई, चला बड़की मोमोज खवा रही भैया। मोमोज खियाउबा त हम दवाई ना खाबे। हम खाब ना दवाई वाई, दवाई वाई बहुत तीत होत है। हम खाब ना दवाई वाई, हमका मोमोज खवाए देबा, हम भले होइ जाब, हम दवाई ना खाब। अरे ए भैया, दवाइया के पैसवा दे जा ना। अरे दवाइया के पैसवा के दे यार? ऐसे करत हैं डॉक्टर ये। अबे तोहार दवाई के पैसे ना देते ने, हमें पूछे दूध खवाइए, मोमोज खवाइए, कुछ ना खवाइए। ओकर कुछ ना खवा, दवाई ना खाबू, ऐसे डॉक्टर के पैसे ना दे पावत है ना ये। करू खटिए, चला। ए डॉक्टर साहब। का बा हो? दिन भर में एक जने अउबो के, साले ही मारे महाभारत मचाए दे हैं डॉक्टर साहब। साला बोहनी न बा, पैसो न दे गए यार, हम का बताई साला। कहत यह दवाई तीत लागत है। अरे तीत नहीं, का गाजर के हलवा खियावा जाता है, यहाँ होटल खोले ही। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, बहुत तबीयत खराब है। बैठो, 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 बैठो। बहुत परेशान है। का भा इनका? पेट छोड़ दे एकदम, बहुत हालत खराब ही हो गए, बहुत परेशानी रहती है इसे हम डॉक्टर साहब का देख लिए डॉक्टर साहब। आय। अरे। आय, आय। अरे माई हो, कवन जैसे कौआ खोद दीन बा। डॉक्टर कौनो इंजेक्शन लगाइ देता, हमें बहुत दर्द बा डॉक्टर साहब। अब हमरे रहा से ना, लागत है हम गिर जाब। डॉक्टर पास आइया है, पूरा इलाज होए, देखा देई कौन बीमारी है। देखाओ, तनी देखा। हाँ, का हो? पेट छोड़े है तो, हाँ? देखी तो। कहाँ छोड़े है यार, यार चपका तो है। बहुत आराम मिले डॉक्टर साहब। हैं? बहुत आराम मिले। चपका तो है। ए डॉक्टर साहब, मारा तो जैसे हक मारिस का? का इतना दबाई देता है, इतना दबावता है, यहीं छिछवा लेदर कइ देइहैं, बाहुबे तुहिन साफ करबे। अरे देखा डॉक्टर साहब, तुम्हारे हक मारी है, यहीं जाके हमका लागत है। देखा, हाँ, बहन के देखे के पड़ी। हाँ, हाँ, डॉक्टर। का हो? का इच्छा तहा गो हीवे गिन का? हाँ? बहुत पीड़ा आता है पहले इनका। तो इनका चाहत रहा डॉक्टर। लागत बा। अब वही थोड़ा आराम लागत है। मामला काफी लंबा बा। ई कहाँ से गड़बड़ान पेटवा? डॉक्टर साहब, गए रहे बराते और वहीं बढ़िया बढ़िया आइटम बना रहा ना, खा लीन डॉक्टर साहब। हम सुबेरवा फ्रेश होइ नाई गए, हम सोचे ढेकरिया आवत रही, स्वाद वैसे आवती रहा। अच्छा अच्छा, हम सोचे रहा दे 2-3 दिन कुछ पर रहा अंदर वही, तब से पेटवा हमार एकदम बहुत दर्द करत है डॉक्टर साहब। ये डॉक्टर साहब, हाँ? ये 3 दिन से खाना ना खाए नहीं ना, गा नहीं ना हुआ, हमका लगा तबाही में भसर भसर लगाए है। इतना जल्दी से दवाई दे के भगावा हियाँ से। हाँ। कोनो दवाई दे देते हैं। सारे पलई हग मारत। तब सुई दवाई के हाँ डॉक्टर साहब। आपन क्लिनिक गंधवावे के है। सुई तो लागे जरूर, लगाए देते हैं ऐसन सुई ना, जाए रोडवा पर हगावा मुतावा। डॉक्टर साहब, एका हम पकड़ लेते ही सुइया लगा दीन जाए, मार एकदम गंधवाए है, मार भासार भासार करे है। चले के दवाई सुइया लगा दिया, हम पकड़ते ही। पकड़, पकड़। आओ, यहाँ। आवा, आवा। डॉक्टर साहब। कंप्यूटर। जा भले होइ गई। अच्छा डॉक्टर साहब। टेंशन कौनो बात ना, ऐसन इंजेक्शन दे दिए ही ना, जा एक हफ्ता तक बैठा रहा खेतारी में। लेकिन डॉक्टर साहब, सुइया बहुत स्टाइल में लगाया, लागत है अमेरिका में डिग्री ले रहे हैं आप। अरे, ये हमार पुरान एक्सपीरियंस है। पुरान एक्सपीरियंस? हाँ। कबो ना डॉक्टर, ये डॉक्टर ना देखे, डॉक्टर साहब, कत्तो ना देखे, पूरे जिलो में जान ले। डॉक्टर साहब। हाँ। पैसवा कितना भा? अच्छा, अच्छा, रुका, बताओ तो। बहुत गरीब मनई डॉक्टर साहब, थोड़ा। 40 रुपया हगौनी, 30 रुपया पदौनी, 60 रुपया चुकौनी होई। चुकौनी का हुआ डॉक्टर साहब? अरे सुइया के लगौनी भैया, टोटल 130 रुपया होता है। अच्छा, सुइया के लगौनी। हाँ। तो चुकौनी का है डॉक्टर साहब? अरे। ये डॉक्टर साहब, ये सफाइयों को जोड़ ले हा वही में। टोटल 150 दे दे, जा खत्म है। हाँ। दे डॉक्टर साहब। लड़को सही है हमार ना, सही हो जाए। एकदम चंगा, जा ले जा। सही डॉक्टर साहब। प्रणाम डॉक्टर साहब। चला, कहा था तो प्रणाम है। जाई डॉक्टर साहब। ठीक, ठीक। आराम है बेटवा? हाँ, थोड़ा राहत बा। राहत है? चला, अगले आराम हो जाए भाई। डॉक्टर साहब, हैं? बोहनी तो हो ही गए। होई तो गा कुछ, लेकिन यही हथवा बहुत गंधात है, यह देखा। बहुत बुरा गंधात। एक काम करा, जा, 10 रुपया ले ले, नमक हराम साबुन ले ले, हाँ। तनकी बढ़िया से मल मल के धोवा तो। जा। वही गदहा छाप? हाँ, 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 वो गदहा। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब, आप बताइए। अच्छा, जा, जा। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, हैं? यार समोसा तोहरे खातिर लाए हैं। खाइ ले डॉक्टर साहब, बहुत अच्छा समोसा लेके आए ही। कहाँ से लाया है? हैं? बड़ा नीक रहा। नीक है ना डॉक्टर साहब? हाँ, समोसा बहुत नीक है। कहाँ से लाया है? नीक है समोसा ना? अब बतावा डॉक्टर साहब, सोचा, इतना नीक समोसा, अब पता नहीं कौन हुआ गंधौरू खा लिया। मारे एकदम मूड खराब कर दिया। हो। डॉक्टर साहेब, उ समोसवा हम देखावे खातिर लाए रहेन, ओका खाए लिहा तो हम का करी? हरदम भुखाने तो रहत है। नमस्कार डॉक्टर साहब। आवा, नमस्कार, बैठा। नमस्कार। नमस्कार। बैठा, का डेरान हउ? बैठा, अब ठीक होइ जाबे। बैठा, बैठा। डॉक्टर साहब, देखे, इनके बहुत तबीयत खराब चलत बा। का भा? हाँ? कहो? हाँ डॉक्टर साहब। अबे एक घंटा पहले केहू और के लेके आए रहे हैं। हाँ। तो ये के आए? ये हमार मेहरारू भई डॉक्टर साहब। हैं? मेहरारू? हाँ। उहउ मेहरारू, ई मेहरारू। अरे वो मेहरारू होइ चुकी हैं, अबे होइहैं। हाँ, होइहैं? हाँ। कैसे? ये डॉक्टर साहब ना समझ पावत है, मतलब मेहरारू बहिन है, सढ़ुआइन लागत है। ओहो। मतलब आधा घरवाली ना, हाँ। सढ़ुआइन के मानत है, मतलब होए वाली हैं। यानी सढ़ुआइन। हाँ। तो ये सब बोला ना। वाइन है, वाइन। हाँ। समझा? का परेशानिया बा? कहो सढ़ुआइन। कहो डॉक्टर साहब। हाँ? तोहार सढ़ुआइन है, हमार सढ़ुआइन है। सिर्फ बीमारी पूछा। अच्छा, अच्छा। सढ़ुआइन आपन टाका भिड़ावे चला है का? हम कहे सढ़ुआइन हइये। नहीं, बीमारी सिर्फ देखा बस, सढ़ुआइन हमार है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। का परेशानिया बा? डॉक्टर, हमरे 13-14 महीने से बहुत बुखार आवत है। बुखार आवत है? हाँ डॉक्टर साहब। कहाँ से आवत बा ई? दिल्ली, लखनऊ, बनारस, कलकत्ता, कहाँ से आवत बा? डॉक्टर साहब, देहिया में से बुखार आवत है, दिल्ली, बम्बई, लखनऊ से थोड़े आवत है। कहो डॉक्टर साहब। हाँ? एकदम भकचोन्हर है का? दिल्ली बम्बई बुखार आवत है, शरीर में से आवत है। तोहार मानसिक संतुलन ठीक ना लगत है, तू दवाई दे बुखारे के। रुका, दवाई देत ही। हाँ, दवाई दा। कहो, आराम भा कि ना कुछ? अब तो अस्पताल में आइ गया हो, आराम तो होइन गया हो कुछ। ले, तनी दवा पैक कर दो। बढ़िया दवाई दिए, एक खुराक में ठीक होइ जाए। अरे, पूरा एक खुराक खाए के बाद दिखाए लमुआ चाँदा। लमुआ चाँदा फिर उल्टा बोलत है, हमका लागत है सढ़ुआइन देख के नीयत खराब होइ गया है तोहार। इतनी नीक सढ़ुआइन आया है। अरे, ऐसा कौनो बात नहीं ना। नजर लाग गया तो तोहार जिम्मेदारी होए। हाँ, फिर तो बिना इंजेक्शन के ठीक हो ना हो। ला, आधी गोली शाम के, आधी गोली दोपहरे, और ये आधी गोली हमका ना खाए का यार, सढ़ुआइन के खाए का है। अच्छा, ये खइहैं? हाँ। अच्छा, लावा बताई दी हम। आधी शाम, और ये हमें डेढ़ गोली सवेरे और 3.5 गोली दोपहरे। इतना दवाइया खाए लिहू और ना आराम होए ना, तो पैकेटियो खाए लिहू। डॉक्टर साहब, कौनो परहेज वरहेज बा? हाँ, हाँ, बिल्कुल पूछ लिहू, परहेज बा। दिन भर खूब सोयो। अच्छा, अच्छा। हाँ, खाए पी के दवाई एकदम ओढ़ के ओलर जायो। ठीक बा। रात के जितना टहरे के मन कहे, हम पूरा टहर लियो। खेते, बारी, घरे, दुआरे, गाँव, देश, पूरा आराम मिले। ठीक बा डॉक्टर, ठीक बा। कहो डॉक्टर साहब। हाँ? दिन में सोए बताए ठीक है, ई रतिया में टहरे वाली काहे बतावत है? ठंडी चलत बा, कहूँ मारे उरे ना लखे में सढ़ुआइनिया के। अरे भैया, दिना में यह लिए सोए के बतावत ही, घामे, सीती, गर्दा, माटी, आखिर सढ़ुआइन तो हमरो वही। तोहार कैसे सढ़ुआइन बन गई? टाका ना भिड़ाया डॉक्टर साहब। भलमनसी इतने आए, बोला छाप डॉक्टर साहब, उनका बहा दे भाई का कुल जाना, सढ़ुआइन हमरे कुछ उल्टा पलटा के बारे में सोचा ना। अरे कुछ ना है भैया, कैसे हम उल्टा पुल्टा सोचब? नहीं, रात में जागे वाली कौन बीमारी बता देते हैं? अरे आप परेशान होइए कि ठीक होइए? परेशान का, दिन ना निकरा रहे, घाम ना रहे, घाम तो ना लागे। घाम ना लागे को, कुम्हला थोड़ो, ये फूल थोड़ो आए। अरे एक साल की बीमारी आए। नहीं, घर का कमो तू करबा हमरे आए ना। परहेजवा त करे के पड़े। 10 परहेज जाए भाड़ में। तेरा सढ़ुआइन ठीक न कर कहीं तो। अरे पैसवा, पैसवा तो दे जा। दवाई, हाँ, दवाई फेंक दे, झोला छाप डॉक्टर हैं, चला जी, तो अपने घरे। ठीक है, चला। अरे ये जवन अरे चला रखा, बाहर दवाई अपने लगे रखा, ठीक है? और दोबारा तोरे दुकाने पे आउब ना। झोला छाप डॉक्टर, सढ़ुआइन फिर मारे के लखे है।